बड़की जिज्जी, कौन गौनई गीत सुनावत यहाँ तू? आखिर तौ कौन गीत सुनाई ललका बहिनी? अरे सुनावा कौनो चटकीली गीत, जेका सुने के बाद मन होइ जाए प्रसन्न और तुरंत खाए ली लड्डू और हेस उड़ जाई भन्न भन्न। लिया सुना फिर चटकीली गीत। सुनावा। ओ मोरे पिया, आह, ओ मोरे पिया गए रंगून, वहाँ से किया है टेलीफोन कि तुम्हारी याद सताती है, चाहे जहाँ चले जाओ, अपने वतन की याद आती है। आरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए। आपका इतनी मजा आए कि आपका हंसत हंसत पेट फूल जाए। तो भैया देर न करा बिल्कुल, पूरा वीडियो देख लिया और मजा ले लिया। भैया बहिनियों नमस्कार। सबसे पहले आप सबका हमरी तरफ से 15 अगस्त के हार्दिक शुभकामना। आज 15 अगस्त आए, हमरे ही डढ़ो मेला लागत है, लेकिन अब हमरे उतनी रुपया ना आए ना कि हम अपने के धारन का जाई मेला दिखाए लाई। तो जात है हम दुकानी पर से 1 किलो चीनी और 1 किलो सूजी ले आउब और हलवा बना के अपने के धारन का खवाए दियब। जान लिया हमार के धारन मेला देख लिहिन। बड़की जिज्जी नमस्ते। नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। और बतावा बड़की जिज्जी, जियरा का हाल चाल बा? अरे या ललका बहिनी, जियरा के बहुत बुरा हाल चाल बा। बस यह जान लिया कि जिंदगानी कैसे कटत बा। अरे यस काहे कहत या बड़की जिज्जी, कौन आफत तोहरे ऊपर फाट परी बा? अरे या ललका बहिनी, ना पूछा, हमरे ऊपर बहुत बड़ी आफत फाट परी बा। अरे कौन आफत फाट परी बा? अरे या ललका बहिनी, जनती निहा जब से लॉकडाउन लाग बा, तब से कमाई धमाई कुछ होती ना है ना, धंधा पानी सब बंदे बा, पैसा के बहुत बड़ी किल्लत होई के बा, एकदम जान लिया मारे मारे फिरत है हम। अब आज 15 अगस्त रहा, डाड़ो हमरे मेला लाग बा, के धारन का मेला दिखावे ले जाए के रहा, उनके ता 15 अगस्त वाला झंडा खरीदे के रहा, लेकिन बहिनी हमरे उतनी रुपया ना आए ना कि हम उनका मेला दिखाई, उनका 15 अगस्त मनवाई। तो जात है हम दुकानी पे काका के 1 किलो चीनी, 1 किलो सूजी ले आओ, हलवा बने खवाए दियब। जान लिया हमार के धारे मेला देख लिहिन, 15 अगस्त मनाए लिहिन। अरे या बड़की जिज्जी, तू यस कौनी मेर 15 अगस्त मनौबू? अरे या ललका बहिनी, जो पैसा रुपया ना आई ना, तो और कौनी मेर 15 अगस्त मनाई? का घर फूंक के तमाशा देखी? अरे या बड़की जिज्जी, घर फूंक के तमाशा देखे तो केउ कहत ना आई ना। आखिर और तू काव कहे चाहत यहाँ? अरे या बड़की जिज्जी, आज 15 अगस्त आए और 15 अगस्त राष्ट्रीय त्योहार होत है, एका मनावे ता कौनो पैसा रुपया के जरूरत ही ना है ना। आखिर ऊ कैसे ललका बहिनी? अरे या बड़की जिज्जी, 15 अगस्त का हर के धारन के स्कूल में झंडा फहराया जात है, लड्डू बांटा जात है, और 15 अगस्त का के धारन के साथे साथे के धारन के माई बाप का स्कूल बुलावा रहत है। सही कहत यहाँ तू ललका बहिनी, मजाक तो नाय करती यहाँ। अरे या बड़की जिज्जी, ऐसा तो मौके पर हम सही न बोली थी, मजाक नाय करित। अब तू हलवा सलवा के चक्कर छोड़ा, तैयार हुआ, स्कूल चला, हुआँ चल के गाना बजाना सुना और कचर के लड्डू खा, बछर के पादा। अरे या ललका बहिनी, अब यही बात पर तुरंत स्कूल चला। ठीक है बड़की जिज्जी, चला। आर्थिक संकट के चलते गांड चुचुक के हो गई है हमारी छुहारा, लेकिन फिर भी झंडा ऊंचा रहे हमारा। सावन के महीने में जन्मे हमारे इस कांवरिया पब्लिक स्कूल में आयोजित 15 अगस्त के खास प्रोग्राम में आए हुए सभी मेहमानों का स्वागत एवं अभिनंदन है। मित्रों एवं मेहमानों, हमारे स्कूल में आयोजित 15 अगस्त के खास प्रोग्राम में अनेकों प्रकार की व्यवस्था है। आपको झंडारोहण के बाद लड्डू खाने को मिलेगा, पानी पीने को मिलेगा और लड्डू खाने के बाद अगर आपके पेट में गुड़गुड़ाहट होती है तो आपको दवा खिलाया जाएगा। दवा नहीं फायदा करेगी तो आपके लिए लेटरिन की व्यवस्था कराई जाएगी। लेकिन इसके पहले आप लोगों को एक छोटा सा काम करना पड़ेगा। क्या आप लोग वो काम करने के लिए तैयार हैं? तैयार हैं। तो हमारे सामने बैठे सभी मित्रों एवं मेहमानों, आप लोगों के नाम की लिस्ट हमारे पास है। हम एक एक करके सबका नाम लेके इस मंच तक बुलाएंगे। आपको इस मंच तक आना है, इस मंच की शोभा बढ़ाना है और अपने गौनई गीत से, अपने प्यारे प्यारे शब्दों से इस प्रोग्राम को सफल बनाना है। इस लिस्ट में पहला नाम है जेठू दादाजी का। जेठू दादाजी अपने कोमल कोमल सुंदर सुंदर पैरों के माध्यम से चलकर इस मंच तक आए और अपने गौनई गीत, अपने शायरी, अपने सरल सरल शब्दों से इस मंच की शोभा बढ़ाएं और इस प्रोग्राम को सफल बनाएं। कहना है, 15 अगस्त एक ऐसा राष्ट्रीय त्योहार है जो स्कूलों में मनाया जाता है। स्कूल के बच्चे को, स्कूल में पढ़ रहे सभी बच्चे के गार्जियनों को लड्डू खिलाया जाता है, पानी पिलाया जाता है, गौनई गीत के माध्यम से उनका मनोरंजन कराया जाता है। लेकिन 15 अगस्त के सही मायने बच्चे को नहीं बताया जाता है। जोरदार तालियां। रई, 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 गाँव में हमरे आई बाढ़, आरा रा रा गम में देख गए हमार मड़ई। 15 अगस्त ऐसा त्योहरवा, जेहमन खूब खाए का मिले छुहरवा। आहा। लड्डू मिले मोतीचूर के, पेठा मिले लौकी और गुड़ के, और प्रिंसिपल कुल रुपयवा डालिए अपने ढिढ़वा। आहा। बात भगवती काटे। का रे? ठीक है। भगवती कटऊ, काउ ठीक बाय? 15 अगस्त राष्ट्रीय त्योहार में तू इतने बड़े मंच पे आए हैं अपने कोमल कोमल पाँव से चल के, तो घटिया घटिया शायरी मारता, सही गौनई ना सुनाए पावता। हमें सही गौनई अउबे नाय करत, तो काउ सुनाई? अगर तुम्हें सही गौनई ना आवत, तो जा तू हमरे स्थान पे बैठा और हमें अपने स्थान पे बैठे दिया, तब हम तुम्हें गौनई सुनाई और तब तुम्हें हम गौनई की मजा दिखाई। अब तक तोहरे सब सुनत रहा जेठू दादा के घटिया घटिया कबाड़ कबाड़ शायरी, लेकिन अब तोहरे सब सुना यह देसी मेहरारू के बुम्बाट गौनई गीत गारी। सुनाओ। 15 अगस्त ऐसा त्योहार है, जिसमें मिलता नहीं गुटखा पुकार है। अरे खिलाया जाता है सबको लड्डू, पानी पिलाया जाता उधार है। बड़की जिज्जी, कौन गौनई गीत सुनावत यहाँ तू? आखिर तो कौन गीत सुनाई ललका बहिनी? अरे सुनावा कौनो चटकीली गीत, जेका सुने के बाद मन होइ जाए प्रसन्न और तुरंत खाए ली लड्डू और हेस उड़ जाई भन्न भन्न। लिया सुना फिर चटकीली गीत। सुनावा। ओ मोरे पिया, आह, ओ मोरे पिया गए रंगून, वहाँ से किया है टेलीफोन कि तुम्हारी याद सताती है, चाहे जहाँ चले जाओ अपने वतन की याद आती है। आ।